का जानी कहाँ गए? ये मिलते ना, यहाँ वहाँ घूमा करिहैं। हमें पैसा दियो। पैसा के भाव ना लियो, पैसा हमरे पास बाय नहीं, ना हम कमाई जाई। अब केकर कमाई हम देई? अपन कमाई। अब ना हम धरे हैं, जहाँ मन कहे तहाँ से लाओ। हमरे पास पैसा बाय नहीं। कहाँ से लाई? गेदहरो लाओ, बताओ इनका, हम का करी? हाँ, हम काल के नहीं धरे हैं पैसा। दियो। पैसा, पैसा सही धुन लगाए है, पैसा हम कहाँ से ले आई? कहाँ से लाओ, चाहे जहाँ से लाओ। कहाँ से, चाहे जहाँ से लाओ। ना पूरा पैसा हमरे धरे बा, और ना पूरा पैसा ना हम कमात हैं। तो कहाँ से ले आई हम पैसा? ना कमाए लायक रहे हो, ना कमाते हो, तो का करे बियाह कइके लाए हो? बियाह हम ना किहन, बियाह माई दादा कीन, तोहरो माई दादा कीन, पैसा दे के कीन है। पैसा। अब देख लियो, कहाँ से काव करी हम? जब होए तब पैसा, जब होए तब पैसा। होए फिर। तो पैसा नहीं ना तो का होए, कैसे? घर का कैसे खर्चा चले? घर के पैसा जब धरा होते तब तो ना, पैसा कहाँ धरे हैं? हम जौन कमात रहे तो दे दिया ना, मेरे पास पैसा कमाए नहीं। बाबू, केस तोहरे से हम लड़त हा? अरे अब लोग जब होए तब पैसा, जब होए तब पैसा, बताओ, ना कमात है, ना धमात है, ना गांड के धरे है, कहाँ से पैसा, पैसा हम दे दे इनका? जब पैसा के लड़ाई होत बा? उठत, उठत, बैठत, उठत, बैठत, पैसा चाहिए, पैसा चाहिए सबका। पैसा हमहू मांगे आए रहन बाबू। हाँ, लेकिन तो अब कहाँ पैसा रह गवा? या तो पहले बताए होतू, वही बचाए राखी। अम्मा के न दिया, हमें तो दे दिया। अरे भाई, अब तो लड़ाई खड़ी हो जाई। इनका नहीं दे, तू है दे दे, कहाँ से दे दी? तो हमका देबा ना, गेद गेदहरा होई। गेद गेदहरा तो हो तो पैसा, लेकिन गेद गेदहरा पैसा ना दिया, जो खर्च कर दिए बार। अम्मा, हमका तू दिया भाई पैसा। हाँ, इनसे मांगो भाई। अब कहाँ से दे? देखा थे वो कैसे लड़ा था ये। तो हम ना जानी, तोर दोनों जन लड़ाई में हमें दिया। हम कहाँ से लाई? अब नहीं के हम करब। वो जाके पैसा बचा दियो। बाबू से ना लड़ा। तब कैसे लाई? पैसा जौन दिहे धरे रहो, हम देखे नहीं तो कुड़वा में धरत रहू पैसा। कुड़वा में से निकाल निकाल सब खर्चा कर दे। हमका दिए बस और हम ना जानी। अब हम का बताई? पैसा मांगो अपने बाबू से। तू से तो मांगत है, दोनों जने के जनाते नहीं ना, काव करी? नहीं, मांगो उनसे, दिया है कसम। कहाँ से दई है? बाबू धरे है, कहाँ से दई है? जब होए तब पैसा, जब होए तब पैसा, पैसा, पैसा। जौन बेटौना कमा के लावत है, दिया था, का करत है? बेटौना तो ना, हमें क्यों नहीं देते, हमें क्यों नहीं देते? बेटौना देख लिया ये। देते, देते। और सब पक्का है, कहा, बप्पा के दे दिया। हाँ, बप्पा के दे दिया। अब बप्पा अब पैसा होता तो हम ऐसे रही, तो जैसे है ना। इनके सौन से कुछ कहा तो लड़हिन लागत है। और बस हाँ, जब कमात रहन तब दियत रहन, अब न कमात है न कहाँ से धरे हो, जब निकाल दिया का पैसा तहर बताओ हम। कहाँ से निकारब? सब ले लेके खर्चा कर गए। अब हम जात है, हम अपन तू धरे रहा पैसा। दुल्हनिया पैसा मांगत रही, पौवा। अरे दुल्हनिया, उ दुल्हवा, पैसवा होत तब हम देत ना। के कमाई दे, कम अरे दे नहीं, नहीं भाई, दे, जौन धरे रहे हो, पैसा चुक गया। सब चुक गवा सब। हम लोग केहू के कमाई पावत है, सब आपन आपन खात उड़ावत है, कमात है। जब हम मांगी थी तो कहा थी कि बप्पा दे है, बप्पा धरे दे है। जब दियत रहे तब जो रहत रहा तो दे दिया, जब हम पैसा ऐसा नहीं। और नहीं कहो, चला जाई घर से, घर छोड़ के, लियो पैसा से। घर छोड़ के ये जाबो बाकी तो हुआ तो ये कह दिए। घर छोड़ के जाबो तो कहाँ से पैसा मिले? तो हम कहाँ से देबे करे पैसा के? वो देखो सब भाई, वो बनाइल है एकदम से। घर छोड़ के जाते। कहाँ जात है हो? जाबे जहाँ, जहाँ मन कहे तो हम जाबे करब। जब सबका पैसे चाही तो हम पैसा धरे हैं, कहाँ धरे हैं पैसा? उतना इंतजाम करे के रहा था। कैसे इंतजाम? अब कौन इंतजाम करेगा? ना आप केहू कर कमाई धरे हैं, ना हमें केहू दिए। अरे हम जाब चला, बस सीधी बात ये है। पैसा, पैसा, पैसा। जब देखो तो पैसा, जब देखो तो पैसा।